कहे के मतलब ई है कि कि बोलेउ ना तू, बोले के सहूर होते ना तो घर घर वोट मांगे ना जावा जाते। अरे का भय प्रधानिन? अरे दादा, भय यही कि जैसे 5 साल तक वोट दिए हो, वैसे अबकी वोट दिहो। अबकी सगरो जिम्मेदारी हम लीत है, इनके भरोसे ना रहो दादा। देखो, दरअसल बात ये है बहिनी ना, हम इनसे कई दाँव कहेन कि हियाँ पे एक ठे ग्राम समाज जगह देख के एक ठौरे दारू की दुकान बनवा दो, जहाँ पे हमेशा निःशुल्क जाके पी सकी दारू, लेकिन आज तक ये व्यवस्था नहीं कराइन। अब हम देखो, ये सरकार जीएसटी लगा दी 40%, का अल्कोहल पे बैन होइ जाए तो का पियब हमरे सब छोड़ देबे? 5 साल तक प्रधानी रही, कुछ कहीं नहीं। अरे कुछ किए होते तो आज इतनी मेहनत थोड़ो ना करे के पड़ते। तो नहीं घर बनवाए लिहिन, फैजाबाद में जमीन लेके कौन जरूरत रही? तो अपने आप का बड़ा नेता समझे लगे रहे, प्रधान नहीं प्रधानमंत्री समझे लगे रहे तुम खुद का, हीरो बने रहे। देखो आई राजनीति, कहे के मतलब है जैसे हम बिगाड़े हन तो हमहिन बनौबो करबे। हम गलती किए हन, हम स्वयं बनाओ। बनौबो ना, तू बनाए दिहे हो। और अब अपन दिमाग ना लगाओ, जितना हम कही थे उतने तू करेउ। सुनो ध्यान से, जनता के बीच में जायो तो हुआँ मुँह बनाए के ना बैठेउ, जौन सच्चाई है वही कहेउ कि अम्मा हो, भैया हो, दादा हो, हमार बुद्धि भ्रष्ट होइ गई रही, जौन हम कुछ कर नहीं पाएन। लेकिन अबकी हमें इनका वोट दिहेउ, जौन पिछले 5 साल में हम नहीं कर पाएन, उका अबकी हम करके देखाउब। अरे वोटे के ताईं मने भीख मांग लेत है, समझेउ? हाँ, मांगब, मांगब। गलती तो हम किहे हन, मांगब, हमें पछतावा भी है। जाइत है। प्रधान, एक बात कही, बुरा भले तुहें चाहे जौन लागत हुए, लेकिन प्रधानिन बतिया एकदम सही कहत बाटी। तो हम कहाँ कहित हन गलत कहत हन भाई, गलती भय जौन है, नहीं कुछ कह पाएन, लेकिन करब, अबकी करब। निकरत हन, आज पहिला दिन है प्रचार के। हाँ, तो पहिला दिन है, तो चलो दक्षिण टोला, उधर हमार बिरादरी ज्यादा है। हाँ, ठीक कहत हो, चलो। और कोई दुई बात कहे तो गम किए रहो, नहीं तो प्रधानी वाले ताव में आए जाओ। ठीक। हैजा कटऊ, 5 साल कुछ किए होते तो सबके मुंह थोड़ा न देखे के पड़ता है आज। प्रधान भैया, एक बात तो कहब, तू भौजी के बहुत सम्मान करत हो। अरे यार, ओका सम्मान नहीं, ओका डर कहत है। सम्मान लेहे गावत आहो। मंथरा काकी घर यही आए, हें से शुरू कीन जाए। आओ, आओ। काकी। काकी। हाँ। काकी, पाए लगी। खुश रहो भैया, खुश रहो। प्रधान, हाँ? रस्ता वस्ता भुलाए गयो का? जौन कहो सच कहो कि अम्मा हो, भैया हो, दादा हो, हमार बुद्धि भ्रष्ट होइ गई रही, जौन हम कुछ कर नहीं पाएन। लेकिन अबकी हमें इनका वोट दिहेउ। काकी देखो, 5 साल भाई प्रधान रहन, कहे के मतलब गलती तो भइन बाय। अब जौन है घर बनवाएन, चार चक्का लिहा, फैजाबाद में जमीन लिखवाएन, और जैसे 5 साल कृपा बनाए रहो काकी, अबकी वैसो बनाए दियो। घर पलस्तर करवाए ली, एक ठी फार्चूनर लिया चाहित है। तोहरे आशीर्वाद के ताईं आवा हन। फिर से प्रधनिया खड़ा होत हन भाई। अच्छा, तो मतलब ये 5 साल में अपन घर कंप्लीट नहीं करा पाए हो, हैं? नाही काकी। यही आय भगवान अंधेर करत ही। प्रधान, हम कहत रहन कि एक ठो बैठको बनवा देउ तू। हाँ काकी, तू एकदम सही कहू। भाई, बैठका ना बने तो मनई बैठे कहाँ आए जी? हाँ भैया, जौन बात हम कही थे सही न कही थे। और प्रधान, बैठका होए तो उमा चार ठो सोफो चाही, नहीं मनई अइहैं, कहाँ बैठिहैं? और अपने ताईं एक ठो बड़ा के सोफा बनवायो, राजा महाराजा खान। हाँ काकी, एकदम सही कहियो भाई, एक बात मन के करिन। हाँ तो काकी, ऐसे आशीर्वाद बनाए रहो। 5 साल नहीं बना पाएन ई सब, अबकी हम बनवाए लेबे। लेकिन काकी, हम ई वादा करी थे, अगर अबकी हमके वोट देके प्रधान बनाए दिहू, तो जौन छपरा बाय तोहार, अबकी तो हम बनवाई देबे का कॉलोनी। अच्छा नहीं लागत ई जौन छान छप्पर में रहत हूँ। हम करब, अबकी वोट दे के जिताओ काकी। हैजा कटाऊ, तुम वोट मांगे आए हो, 5 साल मुंह ना दिखायो और आज तुम्हें वोट के पड़ी है। रुको, तुम्हें वोट दीत है। भाग, भाग, भाग। भाग जाओ, हैजा कटाऊ, ना यही फरवा लाए तोहार बोटी बोटी कइ के चील कौआ खवाए देबे। फरुहा लेके दौड़ाई रही यार। अब हमरे बस के नहीं ना चुनाव उनाव प्रचार। अरे यार, हम ना लड़ब प्रधानी। देखो यार राजनीत, इतना होवा जावा करत है। अरे यार, भाड़ में ग राजनीत। बात करे के तरीका तो तोहरे है नहीं। हम न होतन ना तो पिछले बार तू प्रधानी ना जीतते हो। चलो हम बताइत है कैसे बात कीन जात है। चलो उठो। जौन 5 साल गोड़ के रखे हो, ओके भरपाई के करे? तोहिन तो करबो। बात करे के तमीज नहीं है, चले हम प्रधानी लड़े। अरे अम्मा, तो इनका मारियो काहे नहीं? इनके कर्मवे वैसे है मार खाए वाला। बैठो प्रधानी। प्रधानी लड़े चले आए हैं, बात करे के तमीज नहीं है इनके। इनका हम 5 साल से समझाइत है कि गांव में निकलो, सबके समस्या सुनो, लेकिन नहीं, इनका घर बनवाए के सुर सवार है। अब फैजाबाद में जमीन लेके कौन जरूरत रही? यही जनता के पीछे लगवाए देते, खड़ंजा बनवाए देते, लेकिन नहीं। हियाँ आओ सामने। अब प्रधानी ये हमरे वृद्धा पेंशन पे साइन नहीं करी, अब इनका हम कैसे वोट दे दी? और फिर ये हमरे दुआरे मुंह उठाए के चले आए। तो अम्मा, इनका फरवा लेके दौड़ायो काहे? गंडासा लेके काट दिया कर रहा इनका। अरे नाही बहिनी, कौनो हत्यारिन थोड़ो ना हुई। अब जैसे गलती इंसाने से होत है। अब काव बताई अम्मा, ये जान लो हमार घर में बिल्कुल चलत नहीं है। पिछली बार ये प्रधानी जीते रहे, हम कहन मोटका अम्मा के कॉलोनी देवा दियो, लेकिन ये हमार नहीं सुने। अब अम्मा तू ही बताओ, फैजाबाद में 25 लाख की जमीन लेके कौन जरूरत रही? जौन दिन ये जमीन लीने, 3 दिन तक हम खाना नहीं खाएन। हम कहन यही पैसा गरीबों के मदद करे में लगाए देते हो, लेकिन ये हमार बिल्कुल नहीं सुनत ही। अब अम्मा बताओ, हमरे एनिवर्सरी में 3 लाख के हार लेके कौन जरूरत रही? लेकिन ये हमार बिल्कुल नहीं मानत है। अच्छा, ई सब छोड़ो प्रधानी, ई बताओ तो का चाहत हो? अरे अम्मा, हम यही चाहित है कि जौन कुछ भा ओका सब भूल जाओ, अबकी वोट फिर इनहिन का दे दो, अबकी पूरी जिम्मेदारी हम लीत है, अबकी प्रधानी हमहिन करब। ठीक बा प्रधानी, अब तू कहत हो तो चिंता ना करो, हमारी मिश्रन टोला तोहरन साथ है। ठीक? ठीक है अम्मा। पर हमार कॉलोनी बनवाए दिहो। हाँ अम्मा, अबकी सब होइ जाए। हाँ। चलो ठीक है अम्मा, आगे देख ली हम। ठीक बच्ची, नमस्ते प्रधानी। नमस्ते। देखेव, दिमाग में कुछ घुसा? यस वोट मांगे के चाही। प्रधानिन भौजी जिंदाबाद, प्रधानिन भौजी जिंदाबाद। मेरा प्रधान कैसा हो? प्रधानिन भौजी जैसा हो। मेरा प्रधान कैसा हो? प्रधानिन भौजी जैसा हो। प्रधानिन भौजी जिंदाबाद, प्रधानिन भौजी जिंदाबाद। ए गड़बड़ दादा, अरे प्रधान प्रधानिन आवा हैं, तोहरन घरा जात रहन। अच्छा अच्छा, बताओ। अब बतावे के यही रहा कि कि बोलेव ना तू, बोले के सहूर होते ना तो घर घर वोट मांगे ना जाओ जाते। अरे का भय प्रधानिन? अरे दादा, भय यही कि जैसे 5 साल तक वोट दिए हो वैसे अबकी वोट दिहो। अबकी सगरो जिम्मेदारी हम लीत है, इनके भरोसे ना रहो दादा। देखा, दरअसल बात ये है बहनी ना, हम इनसे कई दाँव कहेन कि हियाँ पे एक ठे ग्राम समाज जगह देख के एक ठौरे दारू के दुकान बनवा दो, जहाँ पे हमेशा निःशुल्क जाके पी सकी दारू, लेकिन आज तक ये व्यवस्था नहीं कराइन। अब हम देखो, यार सरकार जीएसटी लगा दी 40%, का अल्कोहल पे बैन होइ जाए तो का पियब हमरे सब छोड़ देबे? वो हमरे हाथ में ना है ना। अरे दादा, तू टेंशन ना लियो, हम सरकार से बात करके सब कुछ ठीक कराए देबे। वहाँ कुछ पता है? देखा तो प्रधान भौजी तुरंत कहिन। हाँ। लेकिन पढ़े लिखे होते तो कुछ होबो करते। तो प्रधान भौजी, हमार यही खाली एक डिमांड है, और बाकी हमें कौनो दिक्कत नहीं है, जेका कहबो तेका वोट दे देबे। और तू लड़बू तब तो हम जहाँ कहो तहाँ चली चीर फाड़ डारी। हाँ, तो राही को बाय कहा कि मतलब टोला मोहल्ला लइके। हाँ, टोला मोहल्ला का, पूरे गाँव से रहबे। हाँ, ठीक बा फिर। ठीक, ठीक। नमस्ते दादा। नमस्ते। दादा। दादा ना कहा करो भाई, अबे हम तहार देवर लागी। हमहू प्रधान भौजी के पीछे जात हैं। हाँ, लेकिन एक बात कहब, अगर मेहरारू सुंदर हो तो सार के प्रधानी हराए सकत है।